का हाल है भैया भोइलोटन? अरे काका, का बताई, एकदम गर्मी से जीव अहर तहर करत है, और का बताई हम। अरे त भैया, देखत नाहीं हो कि टेम्परेचरवा कहाँ चला जात बा, 50 पार कइ ग बा भैया, तो मरे वाली गर्मी तो हइये बाई। अच्छे अच्छे का हालत खराब है वहाँ। अरे भैया, देखत ना हो, जेकर चुनाव में ड्यूटी ला के केतना बेचारे मरि गए, यही में शहीद होइ गए, केतना ही गर्मी, भीषण गर्मी में। लेव काको आइ गए, भोइलोटन भैया, दादो तोहरे आइ गए। बैठो काका, बैठो। का हाल है काका, तर तबियत ठीक बा? हाँ भैया, तर तबियत तो ठीक बा, यह गर्मियाँ बर्दाश्त नाहीं होत बा हो। काका, इनसे हम कहित है खाए पी के आराम से निश्चिंते वही बगिया में निकर चला करो, आराम से वही छाँव, काहे से घरे तो ऐसे उमसत है, जहाँ हवा बयार नाहीं लागत, यही बगिया में तनिका राहत मिलत है, जहाँ तनिका हवा बयार लागत है। हाँ भैया भोइलोटन, सही कहत हो। हमरे सबका तो है गर्मी में काका नरका है। शहर वाले तो अपन एसी कोसी में बैठा हुइहैं, आराम से ठंडान मजा काटत हुइहैं, हम्मे तो लागत है। तुहूँ जवन बात करत हो भोइलोटन भैया, मजा काटत हुइहैं शहर वाले, हम्मे लागत है गए नाई हो कब्बो शहर तू का? नाई काका, गयन तो नाई कब्बो हम शहर कहर। अरे भैया, हियाँ गउँवा में तो पेड़ पल्लो, बगिया बगीचा बा, छहाय लियत हो, हवा बयार खाय लियत हो। शहरवन में खाली वह चिलचिलात गर्मी, धूप, जो घर के बहिरे जब निकल गयो तो चमड़ा निकवल दिए, ई गर्मी है शहर में, जान्यो। हाँ भैया, केहू हुआँ जाओ तोहरे हित में तो तब फोन कइके तिका पूछ लियो कि मजा काटत हो कि सजा काटत हो। शहर वालन का तो भैया वो दुर्दशा है कि दम घुटत है वहीं दम, इतने गर्मी में। जे बेचारे काम करे वाले मजदूर मनई हैं शहर कहर में, तो एकदम से परेशान हैं, एकदम अफनात हैं, ई जाने रहो। एक तो फैक्ट्री में ही गर्मी में काम करत करत चमड़ा वन के निकुल जात, मना एको पेड़ पल्लो कहूँ देखे मिले जल्दी शहर कहर में। यही नाते तो शहर में गर्मियाँ गउँवा से ज्यादा हुअत है। गउँवा में तो भैया बहुत राहत है, जाने रहो। अब आके बगिया में बैठ गया हो, आराम से हवा खात हो, गर्मी नाई जान पड़त बाटे। हियाँ कुल पेड़ पल्लो बाग बगीचा बाटे, शहर कहर में कुछ नाई तुहें देखे मिली भैया, खाली है धूप है, धूप, धूप है, धूप, गर्मी। इतना एसी लाग गए बा, इतना गाड़ी चलत है, गाड़ी में एसी लाग बा, ओकर कुल के गर्मियाँ निकरत है तो और धई के वही उमसत है। हम तो काका जानत रहन कि शहर वाले मजा काटत होइहैं, लेकिन भल हुआ हम नाई गए शहर कहर, नाई तो हम तो भूज उठित वहीं। अरे नेता भैया, जय राम। बैठो बैठो, का हाल चाल है भैया? ठीक है काका, गर्मी से बेहाल रहन। हम कहन चली तनिका बगियवा में थोड़ेक राहत मिली, गउँवा में घरा और हम तो एकदम आग बरत बाटे। बैठो भैया नेता, बैठो। काका, अबकी कुछ ज्यादा गर्मियाँ काहे परत बाटे? अरे तो गर्मियाँ परी नाई भैया, पेड़ पालो देखत हो कुल कट जात हैं, लगावे वाला केहू बाय नाई, तब प्रदूषण खराब होइ जात बा, वातावरण सब दूषित किहे देत बा, तो गर्मियाँ परी नाई बा। आवे वाले समय में हम्मे लागत है कि और कठिन दिन आई भैया। पहिले भैया इतना गर्मी उर्मी नाई हुअत रहा, और खूब पानी बरसत रहा पहिले, एकदम मौसम सुहाना रहत रहा, लेकिन अब तो हम्मे लागत है कि बहुत ज्यादा दिन चली नाई ई कुल। काका, एकदम सही कहत हो। जब इंसान सुधरा नाई, आदमी जब सुधरा नाई, सुधार अपने अंदर नाई लाए, पेड़ पालो काटब बंद नाई किहिस, और जब पेड़ पालो लगाइब नाई चालू किहिस, तो आवे वाले समय में और बुरा स्थिति होई और हालात बहुत खराब होइ जाई। हाँ भैया, जो एक एक मनई एक्का एक पेड़ लगाए के ओकर रख रखवारी कइ दिया करे 2-3 साल, तो उ बाढ़ जावा करे, जाग जावा करे, और इतना दिक्कत ना हुई, गर्मी उर्मी इतना ना पड़े तो। लेकिन हियाँ जेका देखो ते कटही पर लपटियान है, खाली केतना काट के बेच लई जाई, केतना रुपया भर लई जाई कि का बताई। हाँ भैया, मने अपने आवे वाले पीढ़ी के बारे में तनिको लोग नाई सोचत हैं कि अबहीं ई स्थिति बा तो हमरे लड़कन बच्चन के समय में कवन स्थिति रही। अरे कम से कम उनके बारे में सोचो, कुछ व्यवस्था कइ जाओ कि तुहें कुछ कहैं न लड़के बच्चे। हाँ भैया, मने लड़कन बच्चन खरती दुइ चार पेड़ लगाई जाओ कम से कम। कल्हियाँ काका समाचारवा में बतावत रहा कि 100 मनई कि 150 मनई मरे हैं गर्मी से। अरे तो भैया बिल्कुल मरिहैं, जब इतना भीषण गर्मी है तो कितना झेल पाई मनई। तबो तो काका आँख नाई खुलत बा कि लाओ दो चार पेड़ लगाई दी। हम तो काका जौन हमार खरिहान परा रहा, वहीं एक ठो पिपरे के पेड़ लगवाए दिहन है, एक ठो नीब का पेड़ लगवाए दिहन है, और सोचित बा एक ठो आम वाम लाए के बैठाई दी। हाँ तो भैया लगवावे के परी, नाई लगवइबो तो आवे वाले 20-30 साल में ई धरतिया ऐसे फाट जाई और वही में सब समाई जाबो। हे काका, यही लागे से ना जरवउतो तो बहुत नीक रहा। हमहू चलित बा, कम से कम पाँच सात पेड़ लइके आइब और बैठाइब। अब ओकर देखभाल करब तब तक, जब तक उ हरियर ना होइ जाए, पकड़ नाई ली, थोड़ा बड़ा ना होइ जाए, तब तक ओकर देखभाल हम करब। तौने आवे वाले समय में एक दिन हमरे सबके ना देखे के पड़े काका। और नेता भैया, चुनाव उनाव का का हाल है? अब काका देखो, यह 4 तारीख का रिजल्ट आई तब कुछ पता चली। अब यह देखो, पेड़ पल्लो लाग है, बगिया है, तो आए के गांव भर के चार छह लोग बैठ के बतुआए लेत हो आपस में 2-4 मिनट, गर्मियों नाई पता चलत बाटे। तो यह पेड़ पल्लो का फायदा है। अब यहाँ का टेम्परेचर समझो कि बहुत नॉर्मल है। यह चुनौवा जीत जाई काका, ओकरे बाद हम यही टेंडर सबसे पहिले पास करवाइब कि पूरा रोडे किनारे किनारे, गांव किनारे किनारे जतना पेड़ हो सकी उतना पेड़ लगवाइब हम। बहुत दुखद है ये सोच के, डर लग रहा है कि अगर इंसान नाई सुधर गए तो आवे वाला समय और खतरनाक और भयंकर हो सकता है। बिल्कुल भैया भोइलोटन, ऐसे जे जितना दर्शक ई वीडियो देखत हो भैया, तो कम से कम दुइ चार पेड़ अपने बाल बच्चन के लिए, अपने परिवार के लिए लगाए दियो। आस पड़ोस में जहाँ जगही हुई, वहाँ लगाए दियो, ओकर सेवा पानी करो। और भैया भोइलोटन, बियवा डार दिहे रहो कल्हिया? काका, डार तो दिहे रहन, लेकिन यह डर लागत है कहूँ जर न जाए, यही नाते पनिया में लागत है दुइ दुइ टाइम चलावे के पड़ी। काहे से इतना तेज घमवा है कि पनिया उनिया एकदम ऐसे गरम होइ गवा पूरा। देखना, अंगुरिया लगाए नहीं जान पे, अंगुरिया जर के निकुलि गए हमार। तो भैया, एक बुजुर्ग आप सबसे अपील करत है कि जितना पेड़ हो सके उतना आप सब लगाओ, तौने आवे वाला समय इतना भयंकर ना होए।